भैया, मैं उस इंसान को ढूंढ रहा हूँ जिसने नए साल पर मुझे बधाई दी थी और कहा था कि आपका जो साल है वो बहुत खुशी से बीतेगा। क्या खुशी से बीतेगा, यहाँ जान के लाले पड़े हैं कोरोना बीमारी की वजह से। समय समय की बात है यारो, कल तक जो घर पे पड़े रहते थे उनको निकम्मा कहा जाता था और आज समझदार। बाहर ना निकलो भैया। भैया, अगर आप लोगों में से किसी के मन में घबराहट है या कमर में दर्द है तो अपने नजदीकी चौराहे पर जाएं और पुलिस वालों से प्रसाद पाएं। देह पियत, देह पियत। अरे दादा रे। भैया, अगर आपका किसी ने उधार ले रखा हो तो अभी मौका है, मांग लो उधारी अपनी। बंदा घर पर ही मिलेगा, कर्फ्यू और लॉकडाउन की वजह से, नहीं तो हाथ से निकल जाएगा। भैया, आजकल की लड़कियां भी बहुत होशियार हो गई। कल मैंने अपने साली को कहा कि साली तो आधी घरवाली होती है। आज वो मुझसे तनख्वाह की आधी सैलरी मेरी मांगने लगी। ना, ना, ना। कहाँ गए रहा प्रेमी भैया? हम अपने ससुराल गए ना भैया। तो काहे के भाग आए हो? भैया, 7 दिन तक हमार सास ही पालक के साग खवाइन हमें हुआँ ससुराल मा। आठवें दिन कहिन कि भैया का बनाइ ली, हम कहेन का बनाइ ली, वो बताइ दे खेतवा हम चर ली, बस भाग आए। कुछ दिन के पहले भैया लोग कहते थे कि अपना भी टाइम आएगा। अरे दादा, और आज जब टाइम आ गया तो कोरोना बीमारी के डर से कहते हैं कि बुलाती है मगर जाने का नहीं, जाओ, जाओ। भैया, आज हम अपने मलवा से कहेनी कि याद करो जहिया कुंवार रहिउ, पीवा से पहिले हमार रहिउ। बस कहिस बक, वैसे पहिले तीन चार जन के हम आउर रहेन, करेजा बैठ गा हमार। भैया, आज हमार मलवा हमसे रिसियाए गए। आज वसे हम कहेनी कि ना तीर से मारो, ना तलवार से मारो, अगर हमें मारना ही चाहती हो तुम, तो बस एक तिरछी नजर मारो, वो गरियावे लाग। भैया, एक लड़का आज मेरे पास आया और मुझसे मामू मामू कह के लिपट गया, जिसकी माँ कभी मुझे जानू जानू कहा करती थी। अरे दादा, रे दादा। भैया, आज हमरे मलवा के फोन आवा, उ हमसे कहिस कि तू हमरे मम्मी का बहुत पसंद हो। हम कहेन चल हट बउरहिया, शादी तो हम तुही से करबे, आंटी का कह दो कि हमें भूल जाएं। भैया, आज मैंने अपने बीवी से कहा कि साली तो आधी घरवाली होती है। बस मेरी बीवी ने कहा कि देवर भी आधा घरवाला होता है। जैसे इतना सुना, करेजा बैठ गए भैया। भैया, जवन मजा ससुरार मा मिलत है, अरे दादा रे ददई, उ मजा और कहूँ दुनिया में नाहीं मिलत है। पहुँचते तो गांठी से गोड़ धोवा जाए और कहूँ सारी सराज हंस के बात कह दे तो जियरा फूल गुब्बारा हो जाए। भैया, आज हमार मलवा हमरे घरे आके पहुँच गए। वका हमार मेहरारू देखिन, बस जोर से चिल्लानी, कहिन, "नहीं, मैं ये नहीं सह सकती, एक म्यान में दो तलवार नहीं रह सकती।" हम कहेन, "बउरहियो, अब तलवार वाला जमाना गवा और रिवाल्वर वाला जमाना है, एक रिवाल्वर में छह गोली रहत है।" 30-30 साल के लवंडे अपने फेसबुक और व्हाट्सएप पे स्टेटस लगा रहे हैं, "I am single." अबे बेवकूफ, उसे सिंगल नहीं, उसे रंडुआ बोलते हैं, रंडुआ।